हैरान मोर कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे। पहिला जाल हमरे ससुर जी के पड़ी गा, पहिला जाल हमरे ससुर जी के पड़ी गा, तबो न मिला कंगना नदिया किनारे, तबो न मिला कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे। दूसरा जाल हमरे जेठ जी के परी गए, दूसरा जाल हमरे जेठ जी के परी गए, तबो न मिला कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे। तीसरा जाल मोरे देवर जी के पड़ी गा, तीसरा जाल मोरे देवर जी के पड़ी गा, तबो न मिला कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे। चौथा जाल हमरे बलम जी के परी गा, चौथा जाल हमरे बलम जी के परी गा, उछल के आवा कंगना नदिया किनारे, उछल के आवा कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे, हैरान मोर कंगना नदिया किनारे। का बात है जिज्जी, आज बदे अउते बहन चूल्हा बारे नाई कि तू गाना गावे के शुरू कर दिउ। लागत बड़ी खुश है का? भक भतरा काटी रह के हमरे खुशी पर नजर लगावत ही। अरे आज हमार मूड बड़ा ठीक लागत है, आज हमें फीलिंग गुड हुअत है। सबेरे से जब से उठे हैं तब से मना कहते नाची गाई, पता है काहे? खिचड़ी आवत है, आ हमार भाई आए खिचड़ी लेके, अउ हमर मई कहतिन चली आओ बच्ची खिचड़ी खाए, तो वह सोची तो बूढ़ा से पूछ ली, तस कहा तो चली जाई आपन। अच्छा, तो ई बात ही है। नाय हम सोचन, दादा, वही तो बड़की जिज्जी हुए, सोई उठ गरियावे, बोले, सरापे के शुरू कर देत रहीन, जैसे घास भूसा करे के परत रहा। आज तो हमें बदली बदली लागी, तब्बे हम जानेन कि कौनो मैटर हुई। जर गे हुई भतरा काटी, कह दिहन है। हमरे माई पूछबो नहीं, इन झूठे का जराव मारे कह दिहन है, जानियो कि नहीं बहिनी लोगे। एकर भाई भौजाई यहाँ नहीं रहते ना, और एका पूछबो नहीं करते। पर ई मार उड़ी रहा थी, बम्बई रहा थे, कूदत ही फुदुर फुदुर, बहुत कूदत ही ये फुदुर फुदुर। देवराना जेठाना ही मेर तो होत ही ने। मोटका, ये मोटका, कहाँ हयू? का ये गोहरावे लागे? चली आओ, ये अंगनवा में हन। ये बैठी हूँ मोटका, तब बेना से तुहे हेरित है। काम वाम कुल होई गया का, जौन ये बैठी आए हूँ, गलसट्टा थी? तोहे कौन काम रहा, पहले तू ओका बताओ। हमार काम होई गए, दाई भय बज्जर पड़ा, तू ओढ़ा हमने में ना बाज रहा, तू आपन बताओ, काहे तू हम्मे सुधियाने हो? हाँ, हम ई कहत रहन, डेहरिया में से खिचड़िया निकार दियो, जाई बहिनिया खिया दे आई। वैसे राही मा तिलवा, लड्डू और भेली वेली कुल खरीद लियब, चूरा उरा जौन जौन माई कहिए, चौरा आपन निकार दियो, बोरम भर दियो। डेहरी में कहाँ चाउर है? कहाँ है चाउर जौन तू खिचड़ी लेके जाबा है? पहले एक दाई देख सुन लियो तब बोलो, नाई है डेहरी में चाउर। अच्छा, जौन है तोन निकारो, तोन निकार के दियो। डेहरी में चाउर नाई है, गोहूँ है। पहले अपना खाए पिए के बेवत देखबो कि पहले बहिनियो लेके दौड़बो? अच्छा, तो यस बात है, ठीक है। तू नाई देवा चाहती हो ना, तो ना दियो। अगले महीना तोहरे बहिनी गवन है ना? हाँ, है। हाँ, तब बस ठीक है। त जो चाउर नाई है, ठीक है, तो ना चूरा कुटाई जाई, ठीक है, और ना हम खिचड़ी लेके जाब, और ना तू गौने में जाबू। जो तू हमें खिचड़ी लेके ना जाए देबू, तो तू तोहरे बहिन के गौने में नाई जाए के है। हिसाब बराबर। मजा आइगा, कैसे भाई साहब मोटका जिज्जी के जवाब दिहिन। अब भैंसियों के सारी चर्बी हलिए होई, आ हमें ये चौबीसों घंटा ताना मारत रहिन ना। अब ये पावे बूढ़ा आई जातिन त औरो मजा आई जात। लागत है कर खोपड़िया फंटास के का, दादा, ई हमरे बहिनिया मा के गौनवा है अगले महीनवा दादा, फरवरिया मा। हमें रुपया कौड़ी ना दी तो कैसे ओका कुछ दिए बोब, वह कैसे वट्ट बनाई? सोचे रहनी एक बोरा ले चूरा लेके जाब दादा। अब हम का करी, कौनी विधि का मनाई पगलेंडवा का? जाओ, गोहूँ रखा है, ले जाओ, डेहरी गोहूँ दे दिहो और चाउर ते दे दी। जाओ, चला जाओ, बहुत बहिनियासा हो ना, चला जाओ गोहूँ डेहरी में से गोहूँ निकाल के दे के। नाही, ना हम जाब ना तुहें जाए खाए। खिचड़ी ना पहुँची एक साल तो कुछ होए ना जाई। जब चाउर हमरे कुटाई जाई तब हम दे दियब ओका, जब हमरे होई अगले साल रे तब दे दियब। हमरे बहिन के खिचड़ी तो हर साल आई, पर तू सोचो तोरे बहिन के गवन हर साल ना आई। हे, लागत है नाई लेके जाई ना हमें जाए दी। अब एकर महतरिया जान पाई तो हम औरो ना जाए दी। जवन पैंतरा खेले हन कि मोटका हमरे गोड़े गिनही कि नाही तू खिचड़ी लेके जाओ बच्ची खिया। लागत है कर हमें गोड़े ओड़े गिरे के परी का? का करी बहिनी, आपन गर्ज है, गरजे गदहो के दादा कहे के परत है। लाओ गोड़वा पकड़ छान ली। हाय राम, ई दादा बड़की जिज्जी का करे गोड़े घपहराए परी, ई कुल का करत हिन? ये बड़की जिज्जी, तू का करत हो दादा, उठो। नाई देखी ना, हम माफी मांगे दियो, हमसे गलती होइ गए दादा, हम इनके बहिन खाती हमेर कहन, हमसे गलती होइ गई, अब हमें एहसास भवा है। वो आधे अंगना में जो नीलका बोरवा नहीं रखा है, वो बोरवा भर उठा के लेके चला जाओ, वही में नईका चौरवा कुटवाए का है, आ वैसे राही में कुल खरीद लिहो। हाय बाप, कब से बड़की जिज्जी इतना सुधर गइन दादा, नंद वंद के बारे में सोचे लागिन। ई कुल इनका ड्रामा है, इनके बहिन के गवन है ना, ना जाए के पइहे हमारे। भाई साहब जिंदगी में पहली दाईं बहुत नीक काम किहिन है। नाही, हम ना जाब, तू टेंशन ना लिया, हम ना जाब।